चलो टेरनवा खड़ा, सीटिया उटिया छकाई लिया जाए, जगह नाहीं मिली। अब्बे देखो मनइवे तारके ऊपर भरा रही हैं। भैया, अइसन है ना, हम बिना ललका दखिनहा से मिले जाब नाहीं। हमरा ललका दखिनहा पता नाहीं कहाँ रहि गई। भौजी, वही सब ना तो बदियो मिल लिहैं, लेकिन चलो जरूरी बाटे हमरे पयों के। भैया, ललकी दखिनहिया से बिना मिले हम नाहीं जाए पइबे, काहे से उन्हें कुल में हमार जियरा लाग रही। अरे हमार बड़की जिज्जी, तू हमरा सबका छोड़ के ना जा। जिज्जी, आ जाई बेतुआ के सीजन, अब सागे के सीजन, हमरे केकरे साथे जाब हमार जिज्जी कोटे? हमरा सबके तीना कैसे पार होई हमार जिज्जी? जिज्जी, हमरा सब मा अइसन कवन चीज पाई गयू, कवन बुराई हमरा सब कई दिहन जौन हमरा सबका बिसराई दिहू हमार जिज्जी? अरे हमार जिज्जी, काहे हमरा ललका दखिनहा काहे छोड़ के जात हऊ? कवन बेजवा पायू हमार जिज्जी? हे ललका, ललका, अरे ललका, बतिया तो सुनो, काहे एतना रोवे लागिउ तू? बताओ, ई कवन अइसन बात है कि हम तो तोका छोड़ के चल जाब बउरैया? बताओ, ई हमार वहाँ जियरा कौन मेर लागी बम्बई में, हमार जियरा नाहीं लागी। बताओ, जहाँ ललका दखिनहा ना रहे, एक दूसरे के घर के बात ही ना हुआ, उनके बहिन बिटिया, उनके पतोहे, उनके मेहरारू चुगलाई दुताई ना हुआ, कैसे हमार खनवा बम्बई में हजम हुई रे ददई? फोनवा हम करब ललका दखिनहा, पूरे गाँव के खबर हम्मे दीन करेउ, नाहीं तो हम रह नाहीं पइबे। नाहीं हमार जिज्जी, कौनो कमी हमरे सब में पाई हुए तबे तू जात आई हमरे सबका छोड़ के। अब ललका त्याग दिया है अपन परनवा, ना जियहैं ललका। बउरही, तू जैसे किए तुम्हें बताई दिया ई कुल। सुखे भैया कहिन चलो टेरनवा छूट जाए, हम कहेन जब तक हम ललकउआ दखिनहुआ से नाहीं मिल लियब, तब तक हम जाब नाहीं, चाहे जवन होई जाए, चाहे हमार लहास जाए, लेकिन तब तक हम नाहीं जाब। ललका, ललका, काहे तू अपन जियरा छोट करे हऊ? अरे हमार जिज्जी, अरे हमार जिज्जी। चाय ले लो, गरम चाय, गरम चाय, चाय लो चाय, चाय लो चाय, गरम गरम चाय, बढ़िया चाय। हम जिज्जी तुहैं जाए नाहीं देबै। चाहे जौन होइ जाए जिज्जी, सरधिया ब्याह नहीं करे कह रहे हैं। हमार जिज्जी तू नहीं रहबो, हम्मै क्या बताई, कैसे हम काम करब हमार जिज्जी हो। बउरहिया, हम फोनवा करब रे। अब देख इमरजेंसी आई गए, तोर वहीं बड़े जने दुई दिन भय गए हैं, ठीक है, बम्बई उनका इतना हालत खराब हो गई कि काऊ कही। तब सुखे भैया से कहेन, सुखे भैया, हम्मै ले चलो, हम ले आए लाई वरना हम पहुँचन, हम्मै जान लो पहुँचे, जवन देरी भय तवन देरी भय। ओकरे बाद वहाँ से हम फिर टिकस ले लिया, फिर हम आए घरे पहुँचब दादा। हम अपने अखिया से भीतुर कबो नाहीं किया, ना तोरे बड़े जने कहीं हम कहूँ कमाए वमाए नाहीं भेजन रुपया पैसा करती। जरा जाए, अब की वनही कचुआए रे, हम जाब बम्बई, हम जाब बम्बई, हमार जियरा खाई लिए रे। हम कहेन चला जाओ, लेकिन देखो का होई गए, पहुँचता ही वरना ददाई। चाय, चाय, गरम चाय, माता जी चाय पी लो, दिमाग फ्रेश हो जाए। चाय लो चाय, गरम गरम चाय। माता जी चाय ले लो चाय। का बा दखिनहा, का बा हो? काहे मार दिहो का? जिज्जी, ये दहिजरू पुतऊ, एक तो हम रोई हमार जिज्जी जात है बम्बई। अरे दहिजरू पुतऊ पीछा में से कहत चाय ले, अच्छा नाई बोई तो नाई बोई तो। हो हमें खुद हारत है। है ना भगवती माई लेकर पटक के बड़ा मर मुराई जाई है। हैं? हम ऐसे तैसा ना जान ले हैं ये। ये तो ना इनका हिम्मत हो जाता ना, मैं बड़ुआ हो गई ये। करे सारे, करे, करे सारे, करे तीन मुड़हवा सारे, तो करे इतना हिम्मत होई गई रे। जाओ दखिनहा, नाई मारे के चाही बेचारे कहिया, देखा था ऐसे हिनिर हिनिर करत है, मई मुँह ऐसा है। नहीं जीजी, हम मारी था नहीं, हमें खुद हारत है बिलौजवा के। हम कहत रहन माता जी चाय ले लियो, माता जी चाय ले लियो। अच्छा भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। बड़ी हरामिन मेहरारू आइन ये। हे चाचा, हे आपे चाय ले लो, पी लो, गरम गरम चाय है, बहुत बढ़िया चाय है, एकदम मसाला मार के दिया थे। अच्छा जा यहाँ से, जा, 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 देख यहाँ का माहौल गरम है। जीजी हमार जात तो ही, लेकिन बहुत ही जल्दी आयो हमार जीजी, नहीं तो हम सरदिया कैसे करब हमार जीजी, केहू नहीं हमें बताई, हमार बूढ़ा तो जानते हो कौन मेर का आई। अच्छा, ये करे मतलब अइसन केहू के लड़कन बच्चन का नाहीं मारे के चाही जान, जौन तू धई के धमक दिहू मुड़वई पहिया। अरे जिज्जी, हमरे बिलौजो के लगा दुई तीन दफा खुदिहारिस, तब हम ओका धई के धमक दिहन। अच्छा चुप रहो, केहू से कहो ना। अच्छा ललका दखिनहा, अब चलई दियो ना, काहे से ट्रेनो में जगह नाहीं मिली। चली बैग वैग रखी, तोहरे बड़े जनन में हमार जियरा लाग है, इतना लाग है कि अब काव कही, अब उन्हें हम कमाए माए कहूँ ना भेजब। जब भेज दिया तो यहाँ से हुष्ट पुष्ट जात है, वहाँ से आवत है तो हिनिर हिनिर करत है, मही मुँह ऐसे रहत है, तब फिर इन्हें बनाए बनाए खवाई तो सेवा बर्दाश्त करी तो फिर जाए के कुछ लायक हुअत है। जिज्जी जाओ, फोन जिज्जी कई दियो हमरे लगे ना। हम जिज्जी अइला पुन नंगे गोड़वा भागत भागत आयन के हमारे जिज्जी काहे जाते हैं। अब भाई कल ही हमार जिज्जी कहती रही चला जाई उनके हम टमटरवा फरा तू लावा जाई एक एक झउआ। निमोरे बाबा मैया हम जान लो जिज्जी, तोरे ही आतम रही तो जाने हो, तोरे ही जाति से सब्जी उब्जी नाहीं मंगावे पड़त है। ये सारी जिज्जी सबके सहादा कटत है। रात मैया एक एक बोझ सबके मगर सहादा काट के लाके पीट लेब अपने घरा मैया, चूरा होई जाई, पिसाना होई जाई, चौरा होई जाई, करवा चौथ है मार जिज्जी। अब केहू जानी नाहीं पाई, रात बिरात किया जाई अपने खेते में। ललका जिज्जी, बड़की काकी के करैला फरा है, चलो साँझे का तूर लावा जाए। देखो, जब तक हम ना रहब, तब तक केहू के बियाह बाती में हाथ न लगायो, नहीं पकड़ जाबो, तब तक तुम्हें पकड़ खूब मुची दी, बस जाबो सझाए। और हम रही तो थोड़ा दबंगई करी, तब तक केहू कुछ बोल नहीं पावत है, पकड़ जाए पहिया हमरे सबके। हे जिज्जी, वही मनियावा के हियाँ खवाहा फरा है देसवरिया कोहड़ा। हमार जिज्जी बहुत मन करत रहा हमार देसवरिया कोहड़ा के सब्जी खाए कहिया। कहती तो जाई तो रतिया महिया 12-1 बजे रतिया जाई तो निपाती लाई दुई तीन कोहड़ा। भतरो कोटो नहीं का अकेल अकेल खावे है वो। चुप्पई माई के जाओ, नून बोक के खाई लियो, लेकिन केहू बियाह बात में हाथ ना लगाओ जब तक हम आइब नहीं, जानो? हमहू के कोहड़ा लाई दे दियो। ठीक है जिज्जी, जाओ जल्दी आओ जिज्जी, भुलायो ना ललका दखिनहा कहिया। लड़िकवा कुल आवत है गौवा से यहाँ मिले, जाओ निकल जाओ, नहीं तो बजाई ले कुल। चाय ले लो चाय, गरम चाय, गरम चाय, चाय ले चाय। भैया रे पुतऊ, तुम्हें रीनी पकड़ा बहिन आइगा।